मजा आइ गए, मजा। बड़की जिज्जी हो, हाली हाली खाइ जलेबिया खतम कइ दो, ओकरे बाद ही पकौड़ियो खाइ डारो, नहीं तो अब्बे कहूँ जो घरघुमनी नंदिया आइ जाई अपन लोग के ना, तब कचाहिन करकच मचाइ दी। अब बुढ़िया देली तो जर मरी हमार बड़की जिज्जी। ये हमार बड़की जिज्जी, चुड़ैलिया के आवे जून तो होइन गा है। अब हाली हाली खाइ खतम कइ दो, पकौड़ियो खाइ खतम कइ दो, नहीं तो जो कहूँ आई नंदिया और बुढ़िया देख ली ना, तो जिलेबी पकौड़ी जूके काल होइ जाई, करकच होइ जाई, जहर होइ जाई, जहर हमार बड़की जिज्जी। हाँ ललकी दखिनैया, सही कहते, आवे तो जून होइन गा चुड़ैलिया डैनिया लोगन के यहाँ। जो कहूँ देख लीन ना, तो दोनों देख के सुलुग बरी जइहैं, और उनके आवे से पहले पहले कुल खाइ के गुलुम कइ दीन, जे कौनो पता ना चले। हाँ, सही कहा रे तुम सब। जानत हो हमार बड़की जिज्जी, कलिया हमरे करेजवा के यहाँ बड़ा ठंडक मिला रहा, जब बुढ़िया के सामना है भतार काटी नंदिया के यहाँ गनवा गाय के सबक सिखाई रहा। तो हे हमार बड़की जिज्जी, तनका एक बाजी फिर से गनवा गाई देतू, तनी हमहू सीख लेतन, और फिर से जब कहूँ मौका जरूर लगे, तो हमहू बूढ़ा सामने झट सुलगाई के उनका भतार काटे के फिर से गनवा सुनाई देतन। हे जिज्जी, का कहते हो कि सुनाइबू गनवा? जानते ललकी दखिनैया, गनवा गाय तो हमहू बड़ा सुकून मिलते। रुकी रहो, रुकी रहो, गाई थन। ई हाल देखा, हमहू अम्मा घरे नाई हन, त इनहू सब जनी बजारी सामान मंगाए मंगाए खाए खाए पार्टी मनावत ही भतार काटे लोगे। देख रहा, लेकिन हमहू आई थे पार्टी में, हन के अड़ंगना डाली थे। भीगी भीगी दुपट्टा नहरिया में भीगी भीगी, भीगी भीगी दुपट्टा नहरिया में भीगी भीगी। बूढ़ा कई बिटिया अनकार कई बलावे, सनकार कई बलावे, आँखी मार कई बलावे, काहे चलो चली अरे हरिया में, भीगी भीगी दुपट्टा नहरिया में भीगी भीगी। ओ देखो हाल मोटका भैंसियो गदहियो के, ऐसे काल अम्मा के सामने हमार मारिन भद्दरा करनी कुल उतारी लिहिनी। आज हमरे अम्मा ना रहे बाद भी एनहन सब हमइन के यहाँ सुनाई सुनाई गाना गावत ही भतार काटा लोगे। रुक जा, आज एनहन सबका छोड़ब ना, आज मुंगरवे से मार मार एक एक जन के खोपड़ी ना रंग दिहन तीनों जन के, त दिनहु सब का सोचे हमहू गुठला रहे गुठला। बूढ़ा कई बिटिया अनकार कई बलावे, सनकार कई बलावे, आँखी मार कई बलावे, काहे चलो चली अरे हरिया में, भीगी भीगी चुनरिया हरिया में, भीगी भीगी। बूढ़ा कई बिटिया नहीं पढ़े में तेज, न पढ़ावे में तेज, खाली छे छे गो लड़का पटावे में तेज, भीगी भीगी, भीगी भीगी दुपट्टा नहरिया में भीगी भीगी। रुकी रहा तोहरे सब जनी भतरा काटे लोग भौजी, अब हम आई थन मुंगरवा ले आई, ओकरे बाद तोहरे सबका एक एक जन का हम पढ़ाई थे, और मुंगरा से तहार लोग के पढ़ाई हम करवाई भतार काटे लोग आई थन। भीगी भीगी दुपट्टा नहरिया में भीगी भीगी। ले मोटका भैंस गदहिया हाथी नंदनो हाथी सुड़ो, ले मुंगरा के पढ़ाई पढ़ो भतार काटो नहीं के, तोहरे लोग हाथ धोए के हमरे पीछे पड़ गए है। ले, ले भतार काटो, ले। अरे मोरी मैया, अरे मोरे दादा रे दादा, फोड़ दिस भतार काटी हमार अखिया मुड़वा। अरे मोरे माई हो, अरे मोरे दादा हो। अरे मोरे बड़की जिज्जी। रुकी रहा छल्ला हो घुंटारो भतार काटो, रुकी रहा। तोहरे दोनों जन का ई बड़की जिज्जी नानी जन बनी है, तोहरे लोग का मुंगरा के पढ़ाई पढ़ाई ते, तोहरे सब जनी ना हाथ धोए के हमरे पीछे पड़ गए भतरा काटो लोगे। रुक जा, रुक जा, तोहरे दुई जनी ले ले कुछ प्रसाद। ए गुठला भतार काटे, जो कहूँ मुंगरा लेके हमरे लोग के लगे आइ गई ना, त हमार हाथ आए है तार मुंगरा, तोहरे मूड़न पे टन्न टन्न बाजी। आ ये हथवा हमार देखत हो ना, ये हथवा से एक झापड़ मारो, त 50 घुमड़ैया खइबू भतार काटो नहीं के। तार हिम्मत कैसे बा? कैसे हिम्मत भा बड़की जिज्जी के ऊपर हाथ उठावे के भतार काटो? बोल, बोल। एक घंटा रे भतार काटो, जौन तोहरे ज्यादा बोलिया नहीं करत है ना, ये मुंगरा तोहरे मुंह में डाल दे भतार काटो नहीं के। तोहरे लोग हमरे सबके ना रहे बात हमार मजाक उड़ावत हो। तोहरे लोग कहाँ देखो है? हम जौन जुआन हरदम हरदम तोहरे सब गाना गावा करत हो, भीगी भीगी दुपट्टा हरिया में, नहरिया में चुनरिया, भतार काटो कहाँ देखियो? जब आँखी से देख लीन के तो कौनो चीज कहा करे भतार काटो। हरदम तोहरे लोग हमरे पीछे हाथ धोए पड़ी रहत हो। हम तो कुछ बोले नाई जाई, तो ज्यादा बोला ना करे, घुंटारे ने पकड़ के आई तर घेंचवा दबाई देबो, छुछिन धोई जाबो। शांत हो जा, शांत हो जा काली भगवती देवी महारानी, भतार काटो नहीं के, शांत हो जा। मुंगरा चुपचाप से बड़की जीजी के ऊपर हटाई लियो। एक तो भतार काटो गलती करती, ऊपर से जबरदस्ती ना चुआती भतार काटो। मने हमरे सबके मर्दे लोगे कब्बो हाथ ना उठे ना, मुंगरा लेके मारो तू भतार काटो। हटाओ, हटाओ, नहीं तो बहुत बेजा हो जाए तोहरे लिए। उहे, उहे, उहे हमार भाई कुल मूड़ चढ़ा लीन, तोहरे लोग के मन बड़ कई दीनी, जी भात भर कई दीनी भतार काटो लोगे। जन बाजारी से टिकिया पकौड़ी मंगाए मंगाए जिलेबी छनुआए छनुआए खातू। अरे पकड़ के जिभिया सट्टे से खींच लेते, बस सही हो जाते तोहरे लोग। जब तोहरे लोग के जिभिया चटर चटर पटर पटर हरदम करत है, इतना तोहरे सब मनबड़ हो गए, कौनो हद हिसाब नहीं है। हरदम हमरे पीछे पड़ी रहती भतरा काटो लोग। तोहरे लोग लात के भूत बात से नहीं माने, जब तोहरे लोग से नहीं बाजी तो तोहरे लोग काहे हमरे पीछे पड़ी रहती भतार काटो लोगे? अरे ललकी दखिनहिया, अरे हमें बचाई ले, बिना खंभवा चढ़ाए कुल गोल गोल घूमत है, हमरे अखिया सामना सब अंधियर अंधियर होइगा है। अरे दादा रे दादा, ए भतार काटी मार के अखिया दिदवा कुल हमार फोड़ दीस, सब सनन मनन सनन मनन होत है। अरे दादा रे दादा, का करी? भगाए का भतार काटी कहीं आए ठैना से नी, भगाई दे दादा रे दादा, मर गए, बड़ा पीड़ा होत है। बुढ़न जगह बिटिया टिटिया, बड़की जिज्जी के ऊपरा से नी मुंगरवा हटाई ले भतार काटो ना, अब्बे जो कहूँ हम उठ गए ना, तो तार कान नच्चर आया काल। ए भतार काटो लोगे, आज तोहरे लोग हमार खून हद से ज्यादा खौलाई दियो, खौल के हमार खूनवा करिया होई गए भतार काटो लोगे। रुक जा, तोहरे सबके ऊपर आज हम मुंगरवा बिना बजाई ले जाब नाई, हम जाब ना, चाहे जवन होई जाई। रुक जा, कैला भुजाई लो नहीं के ताव पेंदी नहीं के, तू ऐसे नाई मनबू, ऐसे नाई मनबू। तोरे माई भैया लोगन के देखाई दी बलाई के, तोहर कारनामा लीलावा देखाई दी, तब तू मनबू भतार काटो, तू सोझे मुँहे माने वाली नाई हो। अरे बड़े जने, बड़े जने, जल्दी आओ, जल्दी आओ, है कोई लेठिया के रे, चुड़ैल पिशाच समाई गा है। देखो बड़की जिज्जी के मार के मुड़ोड़ा फोड़ दीस भतार काटी नहीं के। आओ, एका लेके जाओ, झराओ फुकाओ हाली। बड़े जने हो, आओ हाली। अरे हे बुढ़ंचो, तुढ़ंचो, कहाँ है भतार काटो? हई देखो, कोई लठिया भतार काटी के यहाँ जन मूड़े चढ़ाए ही हो। देखो, देखो भतार काटी बड़की जिज्जी का मार मार के अखिया दिदवा कुल फोड़ दीस भतार काटी। आओ हाली, आओ, देखो एक कारनामा लीलावा। अरे झिनकनी, अरे हमार बहिनी बच्ची, ई त मुंगरा लेके अपने बड़की भौजी का काहे मारत है? ए बड़े जने, कोई लठी कहिया, तू काहे बहिनी बच्ची कहा तू? अरे हम बताए थे इनका कारनामा लीला। हमहू बड़की जिज्जिया दखिनहिया तीनों जनी बैठी है, अपन सब जनी बतिया चितिया रहे, अपन जिलेबी पकौड़ी खात हैं। आई पता नहीं कहाँ भतरा काटी कलुठिया घुमंडा मार के आए, ओकरे बाद हम सब गाना गौ नहीं करत रहन। बस आए कुछ न पूछी न पछोरी, मुंगरा लेके धई मारिस बड़की जिज्जी के मूड़े पे। यहाँ अरे भतार काटी इतनी मन बड़ होनी जाती, एका हाली से हाली जल्दी से जल्दी यहाँ से रवाना के देना, तो हमार लोग के खून खौले है, वैसे बड़की जिज्जी मार के आँखी दीदा फोड़ दीसी। अरे बड़े जने देख लिया, देख ले भतार काटी कोई लठिया के कारनामा। ए बूढ़ा से बुढ़ंचो से नहीं कह दिया कि इतना मन भर ना करे इनका भतार काटो के। हाली से हाली इनका भतार काटो के समझावे, नहीं तो ये भतार काटो घर में ये मेरे के काल मचाई, बहिरा एक काल मचाई सकती भतार काटो। इनका जल्दी से जल्दी समझाई दो, नहीं तो हमरे सब बहुत जोर पिटकुआ पे लागे, तो हमरे सब काली भवानी के रूप धरबे ना, तो इनके लिए ठीक ना खाई। ए हमार बड़के भैया, हम वैसे नाई मांग देन इनका मुंगरा से नहीं बड़की भौजी कहिया, हमरे गलती सगरव नाई है। ऐसे हम किनारे खड़ी रहन, आ इन्हन लोग हमरे ऊपर गाना बनाए बनाए गावती भतार काटो लोगे। अब बताए इन्हन सब हमें कहाँ देखी नहीं, जब हम कौनो गलती नाई करी थे, तब इन्हन सब हमें गाना गाए गाए सुनाइए भतार काटो, हमार बेइज्जती करिए, तो हमरे भी पिटकुआ बनाए लागी, तो हम मारे बनाए हमार भैया। इन्हन सबका समझाए दे कि हमरे पीछे हाथ धोए ना पड़ा करे, वैसे हमार जू इतना कच्चा बा, ये सब और ना कचुआवे हमें। काहे रे ललकी दखिनहिया, तने कुल हमरे बहिनियन के पीछे पड़े था? हरदम हमरे बहिनियन बेइज्जती करबे, हरदम ओकरे पर गाना बनाए बनाए गइबे, तो ओका गुस्सा ना लागी? अरे तोहरे सब जनी कम ना होई भतरा काटो लोगे, ओका चिढ़ावा इढ़ावा ना करो, या तो हमरे गुस्सा लागी ना तो चूल्हा अलगे करे, वही अपन भूज भूज खाबो तोहरे सब जनी भतार काटो लोगे। इतना हमरे बहिन के परेशान करते, हमरे बहिन के परेशान ना किन कर बताए देते तोहरे सबका। अरे इनसे बड़े जने बैल बुद्धि से निके बात करे, इन्हें तो कुछ देखाते नहीं। गाय के यहाँ भैंस कह दे तो भैंसी, भैंस के यहाँ गाय कह दे तो भैंसी। भतार काटो लोगे नहीं के, इन्हें सब एकदम से नहीं उनके ऊपर अपन जादू टोना कराए के अपने बस में करी भतार काटो लोगे नहीं के। ई भतार काटी के अगर नहीं दिमागदार होते तो भतार काटी के घर में इतना तपता ना देखा तो अपन टाइम से अपन काम धंधा करके किनारे कह देते, छुट्टी हो जात भतार काटी चुड़ैलिया डैनिया से नहीं। अरे ललकी दखिनहिया, तोहने लोग कैसे कहत रे? आज ये दहिजरा पुतवा लायकदार हुआ तो हमारी कुल करम ना हुआ, ते मुंगरा मार ना सहाय पड़ा, तू तो बैल बुद्धि है दहिजरा पुत का माई और बहिन के सिवा केहू नाई देखात है। अरे ललकी दखिनहिया, मुड़े बड़े हमार फाटा जात है, ले चल, ले चल हमें जिला अस्पतालिया में, यहाँ बुलाओ हाली एम्बुलेंसवा। अरे दादा रे दादा, भतार काटी मार के अखिया दीदवा फोड़ दिहिसी। आज अगर यही दहिजरा पुतवा हमरे कहे कसमा हुआ तो आज हम राजम राज करतेन, इन्हन भतारा काटिन के मार गारी न सहतेन। अरे ललकी दखिनहिया, बचाई ले हम्मे। ए हमार बड़की जीजी, हम ले चली थे अस्पतालिया, तू टेंशन ना लियो। अरे बहिनी गुठली, ते काहे तना गुस्सा में है, लाल पियर होइके अपने बड़की भौजैया का मार दिया मुंगरा से ओके आँख दीदा फूट गा? अरे ऐसन कौन चीज बोल दी चला जौन तू का तना जोर खून खौल गा? अरे बहिनी, हम मत बीच में बोले ना, एनहन सब जब हमें बोलत ही ताना बोली सुनाती तो तोहरे मुंह में से बात नहीं डरी जात है, तो तोहरे मुंह में घी जाम जाते, दही जाम जाते। और आज हम मुंगरा से मारी दे एनहन सब कहिया, तो तोहरे आँखी दिखाईला, तोहरे मुंह से बोली हिगराईला। अरे ललकी दखिनैया, तोहरे लोग कौने के बात सुनत है? ई भतरा काटी बुढ़िया बढ़ाए ही, एनहन कुल के पीछे नाई पड़े, तोहरे लोग काहे ना एम्बुलेंसवा बुलावत है? पूरा घर आरा सब सनन मनन नाचत है, मुड़िया उड़िया सनन मनन नाचत है, बिना दरुइया चढ़ाए कुल गोल गोल घूमत है। बुलाओ हाली एम्बुलेंसवा, लई चल हम्मे। कि भैंसा गदैया और कचुआई रहती है ना, तब का हुआ हमार बड़की जीजी? रुक दा, रुक दा, टेंशन ना ले, हम बुलाए थे एम्बुलेंसवा।